बाबू, बोल, ढेर सही। खुश रहो, खुश रहो। का रे झिंगनाई, दुल्हा वाली शेरवानी पहिर कहाँ जात है? ये के के सथवा लिया है? अरे बाबू, हम लोग दुनो जनी सथवा में पढ़त रहे, दुनो जनी के मन पट गए, बियाह कइ ले। बियाह कइ ले है? हाँ। तै मारे सारे गाँव गाड़ा में हमार नाक काट के धइ दे। हम पूरा सीना फुला के गाँव में घूमत रहे कि हमार लड़का पढ़त बा, डिग्री लेके आई, और तू सरऊ लड़की लेके आई है। अरे बाबू, पहले हमार बतिया सुना, पढ़ी लिखी हइन, हमें अच्छे जानत हइन, हम इन्हें अच्छे जानत हई, तबे हम लोग दुनो जनी बियाह कइ ले। को सरऊ हमसे एको दाएं बताया, हम ना लेन है अच्छे जानत हई, कैसे अपने घरे में नाम रहे देब? अरे बाबू, रहे द्या। जा सरऊ लिया के, बियाह कइ का है सरऊ, भेजे रहे पढ़े बदे, तो सरऊ ऐसे लड़की लिया के चला आए बियाह कइ के। ए मेलू भैया। का जुगनू, का यार भैया भैया करे है, का बात हो बतावा? हम सुने हैं तोहार लड़कवा कोनो लड़की भगा के लाए बा। कमन सार कहत बा हमार लड़कवा लड़की भगा के लाए बा? हमार लड़का जहाँ पढ़त रहा, वहाँ उ लड़की पढ़त रहा। दुनों मिला बढ़िया पढ़े लिखे रहन, प्यार मोहब्बत होइए, बियाह कइ के लेके आए बा, भगा के ना लेके आए बा। बाहर है प्यार मोहब्बत, यह प्यार मोहब्बत दूसरे के लड़का करे होत, डेढ़ गोड़ा कूद के ढिंढोरा पीटता। मर्दवा तोहरे जैसन चूतिया मनई रही, पूरा गाँव हमें बदनाम कर दे। उनका लड़का लड़की लेके भाग के आए बा, भाग के ना आए बा, बियाह कइ के लेके आए बा हमार लड़का। अरे अब तो कहबे करवा बियाह कइ के लाए बा, अपने इज्जत के बात आइल है ना, दूसरे की इज्जत होत खूब ओकर उड़ाउता इज्जत। तू अपने लड़का के देखा मर्दवा, घरे घरे बापो पूत मुँह मारे ले, शर्म ना आवत हमरे लड़का कैसे कहत है? इतना खराब संस्कार ना बा हमनन के, जितना खराब तोहार बाटे। हे चाचा। का भैया? झिंगन घर कौन हो? यह हो घर भैया, हमार लड़का हन, बतावा। तनके बुला दे, उनकर पार्सल हो। ए झिंगन, झिंगन। का बाबू? हे देख भैया, तोर पार्सल लइका है। कितने को भैया? 5000 भैया। कौन पार्सल हो भैया 5000 के? का कही हो चाचा, 5000 के? का कही हो 5000 के? हाँ। का चुहकत है, ओकरे लिए 5-10 हजार का हो? अरे भैया। पैसो देना बा 5000। पैसवा हम ही दई नाई सरऊ, भूजे बदे बियाह कइ के लइका आए है यार। हे चाचा। का भैया? तनकी अपने लड़की को बुला, पार्सल ले ले। फिर पार्सल आई है। ए झिंगना, झिंगना। ए देख, तोर पार्सल आए बा। ले भैया, तेल हो। कितने को भैया? 10,000। 10,000? अरे मर्दवा, जब वो 5000 के ककही मंगावत हो, 10,000 के तेल कौन बड़ी बात हो? दे 10,000 दे। मंगावा भैया, दुनू जने हमें बर्बाद कर छोड़बे, सरऊ लिया का है यार। ई झिंगना सार हमरे जौने लड़की से बियाह कइ के लइका आए कि एक दिन 15,000 के सामान मंगा लेत, ऐसा ही हमें बर्बाद कर देई। ए चाचा। का भैया? मर्दवा अपने लड़कवा कहते एक दा पार्सलवा बुक करे होत, बार बार दौड़ावत हमें। अच्छा ठीक हो। ए झिंगन, झिंगन। का बाबू? हे पार्सल ले ले। ओ बाबू, उ तो पार्सलवा ना अबकी मंगाए रहिल। उ ना मंगाई पार्सलवा, पार्सलवा अबकी हम मंगाए हई। का मंगाए है? कफन दुनू जने के मंगाए हई हम। बल्ले उठिया गया है तोहन लोग से हम। ऐसे हमार 15,000 रुपया ककही और तेल में लगाए देबे, हम कहाँ से खाब? ओहो, मतलब कफन मंगवाए है? हाँ, मरिए तोहन लोग, हम संतोष कहिया, बल्कि ठीक बा। दे ना भैया, इन्हें कफन दे।